जात हमें। आज आवे जाए, अगर भौजी दूध लिया दे, तो आज इनके बताई नगद के ना, भौजिन के लग रही है, हमहिन के। इहे इतना दूध बाटे, जल्दी आगे भेजेबे। तीन ठे लड़कियां हैं, इन्हीं रच के बाँट चोट के दे देबे, एडजस्ट कर देबे, जैसे गरम हो जाए। देखात ना, चली देखी, दूधवा रखे बा, पी लेते। हाँ, बच्चे मारे, पी जल्दी पानी मिले। हाँ, बहुत मस्त आवत है। क्यों रे? आज जब से दूधवा पीते थे, वहाँ पर इनके कोई आ गए तो मोटान जाते। दूध रखा था, पी पानी मिला के जानी नहीं कोई रखे हैं, ऐसे ये रोज गदेला पियाती ना, थोड़ थोड़ दूध देत हमके ना दे दे, कहीं माँ गदेलन पी, हम दुबरान जात है। आवे, आवे तो गदेला मोटावो ना करे, ठीक है, पानी मिला है। देखा तो ना। बतावा, गटई तक दूध रखे रहे हैं, हमका लागत पानी मिलाई देस का केहू, ज्यादा दिखत बाटे इसे लगता। हमका लागत ई जोतिये के काम होए, वो पी के गई होए हमरे देवरनिया। ओसे तो देखा ना कही जात है, तीन ठो लड़कियन के अपने बदे दूध रखे रहे पिए बरे, इनसे तो ना देख जात है। हमरे लड़कियन के देख के आँखें फूटत है। ए जोतिया, जोतिया। का हवाई? इहाँ आओ बे, इहाँ आओ जल्दी से, उठ के आओ। का चिल्लात हऊ? ई कैसे हम अपन यहाँ दुधवा देखात हो? हमको जाने तो अपन यहाँ कैसे दुधवा देखात, कैसे तू बोलाऊ है? कैसे बोलाए जात है? बोले ढंग नहीं का? अरे छोट है, छोटे में ये बन के रहा ना। हाँ, चिल्लात हऊ नाम लेके। अरे का तुमका माई के बोलाए क्या? और का बाबा खौकियात हऊ इतना? खौकियात तो कैसे दुधवा अपन यहाँ देखात अब है? हमके जाने, हम तो घर में सोवत रहे भाई, तू बोलाऊ तब उठ के आए हैं। अब बतावा, अपने लड़कन बदे दूध रखे रहे, के पानी में ठेल देस? बतावा, एक लोटा होई गवा बटई है। हम का जानी, तू मैं देखू का कहत हो कचर कचर। तोरे काम होए, और के बा? हाँ, हम का जानी, बाहर रख के गई हबू, और केहू आई है? हाँ, और केहू आई जाने, आसमान से हाँ। टपक के आई जाने। हाँ। वही तो। टपक के ना, कूद के आई ही। हम के देखू तू ना। आई हो, बोले लागत हो। तोहरे समझ में नहीं आवत बटई है? काऊ कहत हो, काऊ समझ में आवता है? ई पानिया के डाले से बतावा? हमको जाने के डाले से। तोसे देखा कर नहीं जाते का? का नहीं देखा कर जाते? तू लड़बू का? हमसे देखे नहीं है, हमें पानी डाल तब कहा था। तो के आए बताओ? हमको जाने के आए? हम तो सोवत रहे, तू ही पी के डाले हबू। तो कान खुद के हाथ भरे जीभ बा है। गदेलन भी कोनो चीज खा डालबू तो ही पहले। हमसे ज्यादा तोहरा जीभ हुआ, बड़ा हुआ बाटे है। काहे खाए के पी के लम्मा कइ देत होबे। तोसे देखा ना कइ जात हो, हमरे लड़कियन के खाए दे चीज। रखे रह जौन चीज रहे, तो वह चाट के पोंछ के लम्मा कइ देबे और दूध में पानी ठेल देबे। तू मैं देखू है? ना कहा देखे। था जौन देखू है मैं तू। अब के बा घर? हमार लड़कियन खेले के वहाँ, तोही, तोही घर में। हाँ। पर बाबू हमेशा। तो कहाँ जाए तो नहीं जाए, लुक लुकाई का सबके दुआरे दुआरे। हाँ, कहाँ लुक लुकाई? लुक लुकाई का तो जा, जा तू करे ना कमवा। हाँ, हम काहे जाई? हम अपन काम करके अपने घर में सोई थे। रही हो। बैठी हैं ने, आए के घर में तौरे पी के दूध हमका के लगत पानी आई डाले हुई, और तू कैसे कहा तो ज्यादा बोलू जो ना ढकेल ढकाल देबे, हम बताई जा, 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 आई हो। जानू नहीं। हमें देखो तू। देखे नहीं। देखी ना। आई, पता नहीं क्या पिए सामान ना झुठवाई लगावत है। हमेशा तो सिराही ना जाता है हमरे लड़कन के। देख, सोच दे ना, देख, मसे दम ज्यादा मत बोल, ढकेल ढकाल दे, बता दे। बहुत ढकेल दे, हाँ, जाओ। जबरदस्ती बतिया था, तू देखू, है? अच्छा, हम लड़कियां के हमारे दूध के पियस बतावा। अब क्या पानी हमने डाले से? हमको जाने के डाले से? हम डाले हैं, तू हम देखू। मर से भड़िया दे से तू मरी जा। धैला बुआ, माउथ के से डाल ना, मर जा बुआ, ये समझो ना। ऐसे तो मर जा, मर जा। अरे, हे, रुक, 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 हे, रुक, रुक। का बा, हे भौजी? का भौजी बहुत तेज है ना, हमें मार है। तू तेज है, चुप मार रहा। और भौजी पछली है। तू चुप मार रहा, पूछत है ना। हे भौजी, पूछत है ना। का भवा, कैसन झगड़ा किए हो तू? अरे, आज भैया, अपने लड़के ने बदे दूध रखे रहे हैं, पता नहीं के पी के में पानी, हमका लगत है नहीं कि चाल होए। देखो है। चुप मारा, चुप मारा। देखो का अरे भौजी। लड़के बदे दूध रखे रहते, नहीं पिए बदे बाटी में बैठी रहती भीतरे। चुप रहा भौजी, अगर पिए होई तो आज हम इनका बोकड़ौधी ढील कर ले, तू टेंशन नहीं ला, तू चुप मारा। ज्यादा मत बोला, हम बैठे तो नहीं कहा लुक लुकाई का दम करे। तू ना पिए हो ना? हाँ, तू भौजी तू चुप रहा, भौजी तू चुप रहा, पूछत है ना। तू पियो हो दूध? हमें देखा ना, हम तो सोवत रहे। तू ना पिए हो? नहीं, हम ना पिए, हट जा। अरे, हमका ठेले जात है। बोला जी ना, भौजी को पछले था अपने। लगी गवा इतना जोर से। लग गो, हम का करी? जा भौजी से अपने मलवाई लिए, सही होइ जाए। हमका लगा था पी के गोली बढ़ावत होई ही। ऐसे ऐसे करत होई, तब रात तुमका ठेलिन दी। ठेलिन दी, हमारे मम्मी खिंचा था, काजू बादाम खाए, तो और कुछ और काजू का खाबू? करे रे। चुप मारा भौजी। बस भाई है। भौजी चुप मारा, करे। का भाई? का मम्मी के हियाँ से काजू बादाम आवत, वहाँ दिन देखे काजू खात रहे, हम मांगत कहे चुक गया बा। तो दे, तू हमें लिया दे था का, तो है दे। तबे तोर देह बन गया, हमें लागत है दूधवा पिए है। ज्यादा मत बोल, ना तो भाई खूब जो पजरिया टूट जाए काखी। आयो रे माँ। बताई दे भाई, ज्यादा मत ही बोल अब। एक चोरी ऊपर से सीने जोरी। तू देखत गया है? तो चुप रहा ना, पूछत है ने। कैसे कहा था तब हमें देखी ना का? तू ना पिए होत का ना चलात हो, तब चुप रहा ना। आए, कैसे कथा है कि तुझे यहाँ आओ रे? को भौजी? तो का कही? अच्छा, का अच्छा। कही? देवी माई कही, ये माई बुलाई इनका? ना है, चुप रहा भौजी, ये बड़की माँ आयुष ज्यादा है, तू चुप रहा। का भौजी? दूधवा देखत ह, पनिया देखात बा। दूधवा देखी? हाँ, देख ले। देखत ह? अरे भौजी, तो दूध नहीं तो कुल पनिया ही है। अरे, जहाँ पिया है, पानी डाल दे हुए। हाँ भौजी, ये हो सकत है, जहाँ दूधवा ले हो, मतलब पानी तो ना मिलाई दे दे, है ना? अरे भैया, अपने हाथे रखे, आगे कैसे पानी मिलाई दे? हम लिया खुद ही रखे हैं ना चूल्हा में। तू हमें देखो, जन कैसे कैसे झगड़ा करता हूँ, हम तो घर में रहे। अब चुप रहा तू, ऐसे हूँ दिना देखे तोहरे मुँह में फेन लगा रहा, तुम्हें लगा दूध तुहिन पिए हो। तू बोला जी, जहाँ ना ढेबर मारा मुँह धई दे, तो हम बताए देत हई, दिमाग जिन खराब करे। ज्यादा टिपिर टिपिर जिन बोलू करो, जानी ना? तू जिन बोलू, भौजी पछाड़ दम लेत है ना हन। भौजी, तू टेंशन नहीं ले, दूसर दूध जाते लिया दे देत है। जानो, तू टेंशन नहीं ले, दूसर दूध, भैंसी के दूध तो लिया के देत है, तू भी हमें ना लिया देते, भौजी देत है। अब मऊग लिया आवत है, कब पिए बिदू? तू तो खुदे बियान भैंस से मोटान हो, तू दूध का करबू पी के? नहीं, मोटवाए है ना तू। हाँ। दिया कब लिए खाए पिए भी जन मोटान है। हम आऊ अरे, अरे भौजी, चुप, अरे चुप, चुप रहा, चुप, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, भौजी, चुप अपने भौजी का, भौजी पछ लिया। हाँ, चुप रहा, चुप रहा। तू जा। भौजी के लग रहा है अपने। हाँ, तो चुप रहो। बोला जी ना तो ढकेल ढका देता हूँ, बताए देत हई। अरे मोरी माई रे, हे भौजी, तू सब चाहे मारा चाहे काटा, हम यहाँ ना लड़ाई आओ, तोर सब बीच हम जात है। भौजी तो, ई भौजी के लग रहा है, नैहरे चली जावे, ई अपने भौजी के लग रहा है। हाँ, चली जा, जा। ले चली जाए। भौजी, टेंशन जिन ला, उ पियन होए, हम जानत है, ओकर हाथ भरे के जीभ बा, पीन लग गई होए। उ बड़ी लबलबाही में जानत हो तू पहले से ना, लेकिन भौजी झगड़ा मार न करे चाहे, देखा हम उनके प्रताप खी बैठे रहे, तो देखे तोहर से कि चाहे शुरू रहा, कहते कहो तोहरे घर मार झगड़ा भवा, वो भगते के ही आवत है हम। ए फलाना, अपने लड़कन का पिया बताओ, पानी से दूध पियाओ। ना, जाए दे, कैसे हाँ, दूसरा दूध हम मंगवा देते हैं, जानू। और वो बहुत कुकुरी बा, ओकर तू जानत हो, पुरान आदत है ना। वो तो देश कमाई है। हाँ, तब जाते दूसरा दूध लिया देते है, तू उ पियाई दे, आज से नहीं तू बैठ के चुरवा करा, ठीक बा? बैठ के हमेशा चुरौते रहबे। हाँ, चुरा के दूध यहाँ से लाई खर्चा करे, जानत हो लबलबाही है ही बाटे, जाते हम दूसरा दूध मंगा दे, ठीक बा? जा। हाँ, ठीक बा। हमहू जात ही हैं। हाँ, ठीक बा। रोज के चाहिए ही होत रहा। समझ में ना आवत हमें। आज आवे जाए, अगर भौजी दूध लिया दे, तो आज इनके बताई नगद के ना, भौजी के लग रही है, हम ही के। चाहे जब होए तब भौजी के पक्ष लेत हैं। चली भौजी, दूधवा लिया दे दे, ये कि नहीं? कहाँ जात है? जाते दूध आने पी के बैठी हो। दूध आने के हमें जब तू दूध आने, हम पिए है, देखे हैं तार भौजी। कचर कचर तार भौजी केवल लड़ता तुम का तोहरे, और तोहरे भौजी को तार का चक्कर चला तो बतावा। तोहार दिमाग खराब बहुत ज्यादा बताऊ। का दिमाग खराब बा ज्यादा? दूध पी के बैठी हो जवन। देखे रहा तू, ज्यादा मत बोला। छोट छोट लड़के का पी, तैन पिए है, घर में क्यों ना रह के पिए से? हम कहा नहीं, हम सोवत रहे आई है। सोवत रहो, सोवत। ना भौजी, हमके करियो बंद कर गई है, ना आई तब खोली ना। आई ना तब खोली ना। भौजी ने कहा केवल सुना कर रहा है। हाँ, एक तो चोरी ऊपर सीना जोरी। हाँ। हाँ। तू कथा पे जावा, अपने भौजी का जाए लाई ले ना। हम जाते दूध लेके आवत है। कथा पे तू जावा दूध ले आओ, जाए ना तो हाँ जरूरी, बताए देता, ये तो नहीं कहा भाई हम। अच्छा ही बताओ, तोका ना समझ में आवत, तोका हम रुक। हाँ, बतावा। ते हमार कसम खे ना पिए दूध। काहे कसम खाई, हम काहे कसम खाई कि हम चोरी करे का कोनो कसम खाई? तो काहे दूधवा पी लेगे? हमें देख रहा तू, जौन तार भौजी कसम तू वही मानत है। तू चाहे हमसे भले झूठ बोल, लेकिन दूध तोहे पिए हो। तू देखे रहे? तू देखे ना, तू एक दिन जब पी के आई रहू। तो एक कदे मनई चोरी करे, बार बार करे? तो बार बार न करे, बेइज्जती केकर होत है? हाँ, केकर बेइज्जती होत है? तोर भौजिए पिए होई। भौजिए पिए होई। भौजी इतना नीक है तब। भौजी के पछ लेबा ना, भौजी चक्कर में, भौजी ये तोहन निक लगी है। कैसे मार देबे टोला पूछ तू मार, ऐसे ढकेलू देबे बहन, बताई देत है ज्यादा दिमाग तू हरदम मारे में उतारू हो जा, दूध मार दे हो तो हरदम मारबू हम। जा तू दूध लिए तो कौन बताई थी ना? जा तो ये। मार खूने खाएगा दूध आने गए थे, ठीक ना है अगर दूध आने गए थे। तू चली जा, तुम नैहरे कुछ घूम या तो हम आए बुलावत हैं। हाँ, नैहरे जाए ना, तू भौजी के लगे लाइक मजा मारा ना, हम नैहरे जाई थे। ना जाब दूध आने हम। हाँ, ना जाए जरूरी। हाँ, ना जाब। हाँ, ना जाए दूध आने। ते पीबे दूध उनकर? हम पिए रहे। कैसे पानी मिल गयो हमें? कहीं ना, नहीं, अपन रखाई लेवा खाए, तब जा, कहीं देखा तब कैसे पानी मिलत है। कैसे पानी मिलत है? आई है। जब वो तब हम ही सजने का जाई देखी, तक ही ना केवल कबो पकड़े ना, हम जब पिए थे देखे ना, कहेंगे चोरी देखे, पकड़े, हाँ, तब तब तो पिकावत कहा। हमार देहिया मोटात है, हमका जिम करे के मन कहत है। मोटात हमार मम्मी काजू बादाम भेज दे, ओके खाई मोटवात रही, समझे कि नहीं? काजू बादाम, तब हम जानी न पाए कि मोटाई कैसे भैंस हो जात। नहीं, लटोला पटाई तो मुड़वा फाट जेता कपड़वा। कपड़वा फारत है। आई है। तब ना जाई दूध आने? नहीं। आज उस पीबे? ना पीबे। तो हमार कसम के ना पीबे आज से? तार कसम ना पीबे। पिए के रहा? हम का जानी? पिए के रहा दूध? हम ही पिए रहे। तब ऐसे बोल दे का इतना नाटक फैलावत हो? बताओ। काहे नाटक ना फैलाए? उनका ही भरे भाई सब है क्या? तो ऐसे का चोरी से नहीं पी लेत हू? ऐसे बताई तो पिए है ना? तू ज्यादा मत बोल अब। जा। आई हन, आई हन। अपने घरे दुआरे आई। बोला कि ना ढकेल देब, अब दिमाग ही खराब कर, अब हम समझ गए। मैं वैसे मार मूर देब। हाँ, मार मूर देब। ठीक आए हो दूध, अब जा, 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 देखो भैया ना, हाँ। अब भाई खुली ना। का खुले? कि हम पिए ही दूधवा। हाँ, भौजी, देखा भाई, हम कहत का रहे, भौजी के मन का हरदम करत है, भौजी, भौजी। तौने कसम खियावत हई कि दूध मत ले जा। हाँ, ना लिया हो जाएंगे, हम खूब खियावत हई। हाँ, हम पिए रे, गलती कर दी, हम ना पिए बारे ना जाएंगे, दूध जा अपन दूध ले ले। हाँ, आज पीबो मत की। हाँ, ना पहले पिए। बता दे हो तू ना, हाँ, कि ना हम पिए। पिए रहे दूधवा। हाँ, हाँ, जा। जा ना पिए, अब जा। अब ना पीबू ना? नहीं जा, मगर इनके दूध आए ना चाहिए। हाँ, तो जिन जाइए ना। हाँ, जा लाई ले। ला भौजी, हाँ, तो लोटा लाई लेबे हम अपन दूधवा ना। जा। हाँ, लिया लेबे, ऐसे बात नहीं बटे। हाँ, जा लिया ले, जा। चलो, ठीक बाटे। ऊपर सीना जोरी, हमार बेइज्जती करवा। चोरी करत है, ऊपर से सीना जोरी। बोला जी तू। देखा जी हमका। हाँ, ये भौजी और तू पता नहीं का करवाइया है। कौन करवाइया है? चला ठीक बाटे, पीऊ जी ना जूस दूध। ना पियब, जा। हाँ। यहाँ चला जा। दूध पीबू ना? चला जा, ढकेल ढकाल देबा। आयो रे माँ। बहुत पसंदी बात है, यहाँ तो उल्टे टांग के मारब हम। अब दूध पियत रहे ना, अब और पी जा।